इनका चीन्हत हो? नहीं, हम इनका नहीं चीन्हे। साढ़ू से। देखो प्रधान, ऐसा ना न्याय भर बात करो। न्याय वाली कौन बात है हमारा भाई? गलत बात है। हम गलत बात कही थे, कहो। तो कहते हैं। बाबा ना, का सुनावत हो घड़ी घड़ी यार? ना यार, बिहार का है। तो जाओ, हिला के आज के बाद दिखाओ ना तू हमें। चली भइया, बड़ा दिन होइ गए साढ़ू हियाँ नाहीं घूमे ना। चली घूम आई यार, धान वान भी कटि गवा है। चली घूम आई, बहुत दिन होइ गए, हालो चाल होइ जाई। हाँ। हे भगवान, बड़ा बीहड़ रस्ता है। हम सोचेन कि चली साढ़ू हियाँ बंधे बंधा निकर चली, और हाईवे वो वैसा बड़ा कुल लड़त भिड़त हैं दादा, एक डर से हम सोचेन बंधवे निकर चली, तो बड़ा उबड़ बा खाबड़ रस्ता है दादा, यहलंग गन्ना वहलंग गन्ना, का करी? ऐसा है कि चली हाली हाली भइया मिल आई और तुरंते वापस होइ जावे। ए चोर वोर सारे हिमकुल आवत हुइहैं। हाँ भइया, बड़ा जंगल है कुल भइया, ई तो दिने में डर लागत है इसी कुल। एक तो बेकार होइ गए कुल। चली हाली हाली मिल आई भइया। हे भइया, आइ गए लागत है साढ़ू गउँवा आइ गवा। चली भइया हाली हाली मिल आई सौकेरे। हाँ, यही तो, लेकिन बड़ा कुल बदलि गवा भइया। हाँ भइया, तो यही तो हुए गउँवा यार, बदला बहुत है गउँवा में, बदलाव होइ गया बहुत ज्यादा। बड़ा बीहड़ कुल रस्ता है भइया, कचाइ गएन आज हम। यह हुए साढ़ू घर मनो, लेकिन पहले छपरा उपरा ला बनवाए लीन हमें लागत है। ओ साढ़ू। क्या हो बाबू? अरे साढ़ू भाई, आओ, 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 आओ। और का हाल है साढ़ू? बढ़िया है, बढ़िया है। आओ बैठो, आओ बैठो, आओ बैठो। बैठो भइया यहीं। और बताओ तो हाल चाल साढ़ू भाई। और तो सब बढ़िया है। हाँ। अपने बताओ घर परिवार। ठीक है, सब कुशल मंगल है। आप अपन बताओ घर परिवार, लड़के बच्चन के। सब बढ़िया है। तो यार, हम धान उन कटि गवा। तो सोचेन चली घूमे, तनी मिल आई साढ़ू सढ़ुआइन से तीन। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, ठीक है। ये बताओ, तेहिया ये अबकी भय है, तोहरे बारी है नो? अरे, अबकी 50 कुंटल धान कटाए का है ना। कहिया कटाए यार? अरे, होइ गए 2-3 दिन कटाए और कुल धए हो, फैलावा है, कुल ऐसे झुरात है। तुम कहेन चलिए, ऐसे तनी घूम आई, साढ़ू मिल आई, तैयारी रहत नहीं। अच्छा, अच्छा, यार, तो हमरे यहाँ तो अभी वो कटबे नहीं करत, तैयारे नहीं हमें तो यार, धनवा वनवा अभी कुल परा है वैसे। बढ़िया, बढ़िया आ गया, हमरे को तोहरे को तो बढ़िया रहा होई। हाँ, रहा बढ़िया बा। तो यार, अगवानी कैसे तोहार धनवा होइ गया? अरे, वो हम दूसर धान के जानी कौन धान दे रही भइया, बोझ हो, अरे, वो पहले 60 दिन में तैयार होइ गया। अच्छा, चलो ठीक है। साढ़ू भाई, कैसे आए यार? अरे, ना कहो साढ़ू भाई, बड़ा बीहड़ रस्ता कुल है तोहरे हिलन के। कैसे आए हो तो बीहड़ है? भइया, हम सोचेन कि हाईवे छोड़ के बंधा बंधा निकल चली। हाँ, हाँ। इधर जानत हो कुल हाईवे बहुत लड़त भिड़त है, चोटात है। हाँ, हाँ। हम सोचा कि तनी है बंधवा निकल चली। तो बंधवा आवत में भइया कचाइ गएन, हमार तो हालत खराब हो गया। जब यही दुनिया ई हाल है, तो सझैनवा तो हमें लागत है कुल चोर डाकू लूट लिए हैं उठे ना। नाही यार, हमरे यहाँ कुल सिस्टम है ना है चोर डाकू वाला। बस हाईवे आवे के इतना नीक रोड बनाए, जैतापुर से नपते सीधे पहुंच जाते गाँव पे यहाँ यार, 5 मिनट लागे। हम सोचा कि ऐसा है, कोनो लड़ाई भिड़ाई दे, अब हम कुल दुनिया का आफत होइ जाई, तो हम बंधवे चला चली, हमें का पता कि यही कुल उबड़ खाबड़। चलो ठीक है, और का भइया? तो और साढ़ू भाई सढ़ुआइन का का हाल है? ठीक है यार, सढ़ुआइन के, हमरे सढ़ुआइन के हाल चाल कहो तू दोस्त। वनहु बढ़िया है, वनहु कहिन कि बहुत दिन होइ गवा गयो ना है, तो जाके हाल चाल ले आओ। नहीं, नहीं, ठीक है, चला आयो। तो साढ़ू भाई खाना वाना खाए का आयो कि जाबो तब खाबो वो? नहीं साढ़ू भाई, ऐसा है कि हम कहेन चली सौकेरे घूमे, अब जाबे तबे खाबे अब आए। नहीं, नहीं, ठीक है, तो सौकेरे निकल जाओ, रास्ता बड़ा नहीं ठीक है। नहीं तो ठीक है साढ़ू भाई ना, हमको तो यहीं डर लागत है। पनियो नहीं पियो यार, जात हो ऐसे। अरे जाए जो, हाँ? खाना पानी सब वहीं गाँव में होई, हाँ? हाँ, तो नहीं, तब ठीक है, निकलो भाई, है ना? ठीक, ठीक है। ए भइया, सौकेरे निकल चली। हाँ, वही हाल चाल अपन। गई भैया, ये जाने का महीनों में चार चक्कर आवत है। मोहान ना थे साढ़ू, साढ़ू कुछ तो बात गड़बड़ लागत है हमें, इनके कुछ मामला ठीक ठाक नहीं लागत है साढ़ू के। चलो ठीक है, गए तो बढ़िया है। तो यार दीपावली आवत है यार, पैसे सब व्यवस्था तो करे परी, कहूँ से गोला वोला लावे के यार, कैसे दागा जाई गोला वोला कुल हमरे? भाई कुल तो सोची था, मजबूरी है, का करा जाई यार। हाँ। वो है मिलावत है, तीन पर्चे नाहीं लागत है, लावे कर सारी साइकिलिया लिया जाए छोड़। बड़ी जंगली इलाका है भाई, का तो लाओ, छोड़ लिया। चली। बड़ी घामो होइ गवा है कुल। ए भैया, रुको। रुको, रुको। हाँ भैया। कहाँ रहत भैया? अरे हम चाहे जहाँ रहे, ऐसे तो का मतलब तुम्हें भैया? चाहे जहाँ रहो। राही हुई, राही जाए थे रास्ता। बगलिया। रुको, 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 रुको। ए, नंबर, चक्कू लेके आ तो। चक्कू ये ना है। अरे, ये चोरी करे चल दिया तो। बंदूकिया कहाँ धरे हो? बंदूकिया यहीं राड़ो में लुकवाया है। राड़ो में। बताओ, दिया तो कि दागी? जाए दे भैया, हम गरीब आदमी हैं, बाबू, साइकिल से यार चली थे भैया, अब काम, अब परेशान ना करो हमें बगलिया। ए, नंबर, मारे का सारे, छोड़ के ले। ए भैया, थोड़ा यार हमें जाए दे, थोड़े। मने बताओ ससुर कुल, हो देखो दादा, साइकिलियो छोड़ ले कुल, का बताई। एक तो बीहड़ इलाका है बुजरिया, नहको हम ऐसी आयन, ठीक कही दा सड़ुआ कि वैसी ना जायो। काव बताई हम अब, न हम वहलंगिए जात ठिकात है, न हम वहलंगिए अब जात ठिकात है, हम काव कही। तब एक काम करी, चली सड़ुए से कुछ हम जुगाड़ बनी, यही गाँव लफंगे हुए, वही से कहब तब्बे ठिकाई कुल। हाँ। ए, हम तो लुट गए, जौने के डर रहा, उहै भवा, का बताई। अरे, हाँ हो साढ़ू। अरे साढ़ू, का भवा? अरे, का बताई भैया, हम लुट गए, बर्बाद होइ गए। का भवा मर्दे? अरे, हम सोचा रहा कि तनी सौकेरे निकर चली, हाँ, हाँ। चोर चोहारे के डर है, हाँ। और वहै भवा, जौन सोचन ना। साइकिलिया का भवा तहार? छोड़ लिहिन, दुई ठो लफंगे रहे बंधवा पा, कुल चक्को को धरा छोड़ लिहिन भाऊ का गई। तो फिर बंधवा चला गयो मर्दे तू? अरे अब हम वही बताएन कि वही डरा है भैया, हमें बहुत डर लागत है एक्सीडेंट उक्सीडेंट से। हाँ, हाँ। हम सोचा कि फिर बंधवे निकर चली, सौकेर अबे दिन है। अब का बताई, वहीं कुल रहे दुई ठो लफंगा, वहीं रोकाए के और छोड़ लिहिन कुल। तो कहाँ के लफंगा रहे? अब हमें लागत है यही गाँव के रहे। हमरे गाँव के लड़के ऐसे ना है दोस्त, हमरे गाँव में चोर वोर के कोनो डर ना है, का जाने रहा, उतना दिन से रहित कब्बो हम ना ही सुने सब तब बात। आखिर ये बताओ, मने यह बंधव कहूँ पाल के आए, वहाँ दूर से दूर कहीं हैं? तो चिन्हबो, देखबो उन्हें कुल का तो चिन्ह जाबो। हाँ, इतना तो है कि देखब तो का हम चिन्ह जाब। हाँ, हुए तोहरे न गाँव के, का हम बताई दी। तो चलो प्रधान के लगा, चलो शिकायत करी थे आगे, उन्हें सबका बताई थे प्रधान से कि ऐसे ऐसे बात हो गए। चलो, तुरंत हाँ, तो बताई। चलो, चलो। चलो। आओ, ये प्रधान के घरा हुए, बुलाई थे। लाओ, बुलाओ, देखो है कि नहीं। आओ प्रधान जी। का हो भैया? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्ते प्रधान जी। नमस्कार, आओ, का हाल है? हाल बहुत बेकार है, बहुत बड़ा संकट आई गया है। ई कौन बात हो गया? जैसे ये साढ़ू हमरे हुए आ रहे भेटाए हमसे। आपको साढ़ू हुए हैं? हाँ, अरे भेटाए आज सुबेरवा। आए अपन हाल चाल भय, ओकरे बाद में ये बंधवा नहीं आए। अब इनसे पूछन कि ऐसा नहीं कि बंधवा नहीं का आए, तो कहेन कि हमें एक्सीडेंट के बड़ा डर लागत है, तो हम कहेन अब के हाईवे चला जाए, और ये फिर बंधवे चला गए, उनके बंधक कोनो साइकिल लिहिन छोड़ गाँव के लड़के। गाँव के लड़के तो हमरे गाँव में तो चोर है ही है। वह इनसे हम बताएन कि हमरे गाँव में भैया ये चोर वोर ना आए हैं, तो कहते कि नहीं तोहरे गाँव में कोई चीन्हे तो लफंडू है। गाँव का तो दुई लफंडू रहे भैया, प्रधान जी मानो बतिया, और दूर से नाई के वो यहाँ ठेना छोरे छारे साइकिल। तोहरो बतिया सही है, लेकिन अच्छा ठीक है ना, परेशान ना हो, हम पता लगाए लेब संझा तक के ना। अरे देखो तो प्रधान, ऐसा है ना, जैसे परेशान वाली बात है, ऐसे है कि देखो आए रहे भेटाए, और ये हुए कि बेइज्जती हमरे सबके की हो गए, फलाने साढ़ू से मिले फलाने गाँव में, और साइकिल हमार छोड़ लिहिन, तो बेइज्जती गाँवों के तो का देखो कोनो मेर के पता नहीं करवाओ, हमरे तो ताड़ा करी थे, अपन देखी थे। हाँ, ई बात सही है, तोहरे ताड़ो, ठीक है। अरे नहीं लिहा रहे हो सथवा। हाँ, वो चिन्हत है, मैं कहा थे चिन्ह जाब देखब तो, अच्छा, तो संगरे लिहा रहे ना। तुरंत पहचान जाब भैया, दोनों मिला के। ठीक है, हम संझा तक के हम पता लगवा ले, चाहे जैसे टेंशन ना लियो। नहीं प्रधान, ई नाते हम इनसे पहले कहेन कि चलो प्रधान के लगे, प्रधान कुल ओकर रास्ता बताइए तुरंत है। हम जानित तो है तहार की काम बढ़िया है आपके, नहीं बताएं कुल प्रधान हमरे यहाँ के बढ़िया अच्छा है। ठीक है तो ना, तो ठीक है, जाओ अब खाना पानी खाओ ना, और तब तक कि हम ही जाई थे, थोड़ा काम है। ठीक है, ठीक है प्रधान। और फिर आई थे, तब हम पता लगा ली थे, तू टेंशन ना लियो। ठीक है। संझवा तक के साइकिलिया मिल जाई तोहार। ठीक है? हाँ, ठीक है ना? ठीक है। ठीक है, नमस्कार। नमस्ते। देखो, अब चोराए तो लेबे करा गया है। हाँ। दीपावली आई गए है, गोला वोला ले आवा जाए। सही कहा। देखो, हमहीं तुहीं में बात रहि जाए, केउ जान वान ना पावे। हाँ। नहीं, हल्ला हो जाई, चोर चोर कहे लगिहैं। चल, चल, चल। ए साढ़ू। का हो? यह दुइ मिला रहे, उन्हें जो साइकिल चोरी ये तो पक्का है? हाँ, यह दुइ मिला। ए, ए, यहाँ, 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 यहाँ। ये नहीं हुए कुल भैया। आवे तो पूछे थे ना। का भे काका? इनका चीन्हत हो? नहीं, हम इनका नहीं चीन्हत। ओह नो! ऐसे भुला जाओ भैया, साइकिल चोरी रहा। साइकिल यार, केकर साइकिल चोरा गए है यार? ये केहू साइकिल ना चोरा गए। तब का कहा था? साढ़ू हमरे जात रहे घरे अपने, बंधन तोहरे सब साइकिल छोड़ लियो, साढ़ू हमार कहत है, तोहरे सबका देखी नहीं, तोहरे सब वो, अरे हम चीन्हे थे भैया, हम कहियो सही ध्यान ना है भैया, ना नहीं करे यार अभी। ओ साढ़ू सही बताओ यार। अरे भैया, मने हम भुलाई जाबे, मने बताओ, कोनो घटना अपन के भुलाई जात है? देखो, अगर चोराए हो भैया, तो दे दो साढ़ू को हमरे साइकिल, नहीं, बहुत ठीक ना है, जाने रहो। अच्छा काका, तुमको नहीं पता है गाँव भर का? अरे, हमें पता है, सबने बताया। सुनो, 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 अब ऐसा नाहीं होई। हाँ। ऐसा कि चलो प्रधान के लगे, ठीक है, वहीं उन्हें निपटारा करिहैं और नहीं बताइए। चलिए प्रधान के लगा लेके कहा। चलो भैया, जब हमरे ना करी, जब चोराए ना तब कहाँ सबके तो लायक दूसर साइकिल नहीं दी। तो चलो प्रधान के लगे। चलो प्रधान के लगे, चलो। ले चलो उनको। प्रधान हो। हाँ भैया, बताओ। वो हमरे मोहल्ला वाला नलिवा लगवा दो, सीधे चला जाओ, तलवा में गिर जाए दोस्त। हाँ तो ठीक है, ओका तो प्रस्ताव देबे किहेन है ना। हाँ। अभी आपकी बजटिया आ जाए तो ओका तार बनवाए दी। हाँ दोस्त, पहले ओका कराए दियो, नहीं तो देखत हो कि ना रहो प्रधान कि ना रहो, साल भर और रह गए तो अरे भैया, ऐसे काहे कहत हो कि ना रहो प्रधान है, तोहरे कहबो ऐसे तो पता लगा। 4 साल बीत के कुछ नहीं करे तो एक साल में का कह दियो? प्रधान जी नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। देखो वो इन्हें दुइ जने हुए, कहत है हम नाहीं हुई। अच्छा, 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 बैठो, बैठो, बैठो। ये नहीं दोनों जने हुए? हाँ, हाँ, ये नहीं दोनों जने। ओहो, तोरे दोनों जने गाँव के नाव कचड़ा करत हो। का बताई प्रधान, चुराए उराए ना, लेकिन ये सब पता नहीं कहाँ से आग पड़े, हम इनका दूध से बजाए दिए थे दोनों मिला के। नहीं प्रधान जी, नहीं हो दोनों मिले में हम ही नहीं चीन्ह पाइबे। देखो, आप चिन्हत तुमको बताई है प्रधान, सुनो, हम बताई इसमें। साढ़ू हमरे झूठ नाहीं बोले हैं, ये कब्बो झूठ नाहीं बोलते हैं यार। हाँ। हाँ, अब ये नहीं सब हुए, और ये कहते हम नाहीं हुई, तो कोनो मेर के बहुत साइकिल देवाओ। अच्छा प्रधान, हमें इनका कब्बो देखे चोरावत? नहीं, ऐसा तो नहीं देखे ना। गौवा घर के हो, अपने प्रधान हो, जानते हो। ये लड़के बस रहे नहीं वकील प्रधान। अच्छा, अच्छा। अरे भैया, तो मने तुम्हें का लागत, हमें दूसरे गाँव से आनंद का सबका झूठे बजावे हैं। अच्छा, अरे साढ़ू, ये तो नहीं है। नाही, कब्बो ना, अरे भैया, ये सब कब्बो बड़ा सीधा मनई है। अब तू सोच लियो, सीधा ना होते तो हाईवे रोड छोड़ के वहाँ बंधब जाते। अब का कहिए, न मर्दे बौरहा रहे यार। हाईवे छोड़ के साइकिलिया से बताओ, बंधा बंधा आवत है। एक आदमी होते कि लाओ सीधा रोड निकल चली, ये बंधा बंधा करे। अब जाबे रहा साइकिलिया, का बताई? रुको जरा। हमरा आज तक देखे ना ये लड़कन का। ए भैया, अब हमरे वैसन है नहीं, तब देखबो देखबो का? देखो प्रधान, देखो लिया हो तो दे दो भैया, नहीं तो ठीक नहीं होई। प्रधान, अब जान लो, बहुत बुराई हो जाई। सुनो बात। हाँ। अगर चोराए हो तो दे दो साइकिलिया ना। एक तो मर्दे नइके आए हैं रिश्तेदार और दुनिया भर के बेइज्जती करावत हो गाँव के। अगर नाहीं मनबो ना बतिया तो सुन लो, तोहरे बाप का बुलाए दोनों जन के ना, और यही सबके गाँव सामने ना 15-15 ईंटा तोहरे दोनों जन के ऊपर रखवाए तो तोहरे ठिकाने आ जाए। ऐसे तो है। देखो प्रधान, ऐसा नहीं कि चुराए तो लिए लिया है नहीं कुल भैया ना। पैसों हाँ, लिया है, खर्चा भी जा रहा है, क्या करा जाए? परेशान ना हो। मैया ला दिए कि फंसाए सब। हाँ, तब ऐसे वही तो, नहीं तो नाहीं दिए तो बड़ी बेइज्जती हुई गाँव के प्रधान। सरासर का चुराइबो तो ओका दवाई दो कोनो में, नहीं तो ठीक है, बधाई दो। प्रधान। हाँ, बताओ। चोरावे तो हमरे ही चोरावे गए। अच्छा। लेकिन वह चोरी में नहीं खात है। इनका? हाँ, इनका है। चुप रहो, झूठ ना बोलो मर्द सामने। नहीं बोलत है। लड़कन का दबाओ ना। झूठे कहा। पहले बात सुनो। हाँ, बताओ तू पूरा बात। ये हमरे वहीं आवर रही। हाँ। ये हमरे इनका चक्कू दिहिन। हाँ। कहिन जा हमरे साढ़ू जात है, हाँ। उनके साइकिल ले चोर। अच्छा। कहिन वो 4 महीना से आवत है, 15 दिन का 1 महीना का। हाँ। अब जा उनके साइकिल छोड़ लियो, हाँ। आए ना पाऊँ मैं। अच्छा, ओहो, तू फंसावत रहे लड़कन का, इनके क्रेडिट बर्बाद में करत रहे, पढ़े वाले लड़के बेचारे, हाँ? अब वो तो ऐसा काम करे के चाहिए। नहीं प्रधान। ओहो साढ़ू, मने इहे कुल करे रह गया, इतना निजपन का, हम तो जनते नहीं रहन मर्दे, नहीं तो अइबे नहीं करते। देखो यार, हम ये कुल नाई कहने, झूठे कुल है फंसावत गाँव। अरे तो लड़के झूठे कहिए भैया। अरे यार, ये कुल है लफंडो। लफंडो है। दीपावली आए गए, कुल बेचन वेचन हो गए, तैयार रह गए, बाहर गोला वोला लाए हुए, कुल अपने यह बतिया कहो, दीपावली आओ तो यार चुरा ले तुरंत। देखो, हम नाई, दिमाग ना खराब करो। बात तो खराब करके तार, जो कहे तुम करे ना। अपने कहे जाओ चुरा लियो एक बार, ये प्रधान मर्द स्वामी, देखो प्रधानी झूठ हो रहा है। अरे, अरे, कहे नहीं। हम नहीं कहे। यार, साढ़ू हमरे पर साथ है, मर्द। अरे, अरे, कहीं नहीं। हाँ, कब कहे हन मर्दे? ये देखो, लड़कन का दबाओ ना तू। बिल्कुल यार, बहुत लड़कन का दबाओ ना। हम दबाए ना है। ये कहीं ना ना। हाँ, ये कहीं ना हम नहीं, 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 नहीं। चुरा ले तो उनके खर्चा हो जी, हमार घर छूट जी साढ़ू से। ए, सुनो, ए, प्रधान, सुनो। जैसे अब लड़िकवा कहिन, ये बतिया तो कुछ समझाओ। जैसे बार बार आवत रहे होइहैं साढ़ू घरे, साढ़ू, साढ़ू, साढ़ू। तो ये सोचिन है कि कहि दे तो चोराइ ली साइकिलिया उकिलिया, जब साइकिलिया चोराइ ली तो कुछ रही नहीं जाई। हाँ, बस, तो साल भर में कहूँ, 2 साल में आई है। हाँ। वैसे कहत लड़िकवा, गलत नहीं कहत। अरे हम जानते ना कि ये कहीं नहीं कि ना हमरे घरे आई है। ना, ये कुल फंसावत है, मतलब नहीं समझ पावत है। ये बात अरे, बोल के सुनो। तोहरे है। नहीं खाइए है। जान पाओ, तुही लड़कन का बतायो, तुही साइकिल चोरवायो, साढ़ू तोहार आवत रहे बार बार, तो तुम्हें होत रहा परेशानी साढ़ू से। देखो प्रधान, ऐसे ना न्याव भर बात करो। न्याव वाली कौन बात है हमार भाई? गलत बात है। हम गलत बात कही थे, कहो तो कहते हैं बात गलत है। गलत ना है तो दुई जने कहा थे, तब कौन गलत है यार? अरे भैया, तुम नहीं जानते हो, ये कुल है फंसावत हम यार। अरे प्रधान, वो नहीं कुल के लड़कन सही है। ये कहीं नहीं है कि वो सरवा दौड़ावत है साल मा आठ मरतबा। हाँ। और जब साइकिल कुल चुराए ली, कोनो बात बेइज्जत हो जाई तो हमार घर छोड़ दी। बस, बस। कब कहन, हम कब कहन के अरे जैसे निकले हम कैसे कहें? बताओ, कहाँ मिल गया हमें तू? हम वह तोहरे घर के समनवा दे आवर रहनी है, बाहर साइकिल लेके निकले हैं। तैसे तू कहो कि जा ये बंधवा दे, जा, जा वहीं चुरा लियो। कितना तो हमारा यार झूठ ना बोलो, ठीक है? फंसावत जब फंसावत तो हमरे का झगड़ा ना फंसाओ। ये झगड़ा रहा है, हमरे दोनों मिला संगरिया रहे, संगरिया रहे ना हमरे। हाँ यार, झूठ बोल रहे हैं। यार, साढ़ू इनके कुल के बात ना। अरे यार, साढ़ू, साढ़ू का मने यार, वो कहे ना तो सुनते कैसे, कुल बंधवा दे जी है, तो ही बात कही। अरे तो चला, तू दो साल में 20 मरतबा आवत हो। अरे भैया। रिश्तेदार छोड़ नहीं पाओ तुम मर्द। अरे भैया, तो ये कुल महाजन के ऊपर भरोसा करते हो, मर्द, तू बोले लागो बजाओ। नहीं, वो वैसे चूतिया जो साइकिल उठाए साढ़ू घरे, साइकिल उठाए भैया, सब साइकिल चुरवावे रहे कि साइकिल चुरवावे? तुझे का बताइबो यार? जो है घरे निकले, कैसे क्या तोरे घर से मरवा ये झूठ बोला था मर्द साहब। अरे, कुछ ना झूठ बोला था। लेके बंधवा दे। हाँ, हम जाने भैया, ये कहीं नहीं कि वो नहीं खात है। अरे, नहीं खात है कुल। कुल नहीं खात है भैया। प्रधान, देखो, समझाओ भैया। देखो, मैं समझाओ वाली बात कुछ ना है। सरा 10 गए, सुनो, साढ़ू इनका है। अरे, अब साढ़ू का गलती इनका है। नहीं, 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 तोरे साथ ये बात है, तो जोन चार चक्कर उनके घरे आओ, सड़वाइन के हाल पूछत हो, तो साढ़ू का हाल भैया, तो मायने है। रिश्तेदार 2 महीना में, 1 महीना में आवत जाते हैं, हाल चाल ये तोरे यहाँ कई चक्कर के? अरे नहीं, हमरे पास टाइम नहीं तो हम नहीं जाए पे तो जाए आवे ले आवन, बस, बस, बस। हमरे पास टाइम नहीं है, हमरे पास टाइम नहीं, हम नहीं जाए पाई। बस, बस। तो ओकर कोनो बतिये नहीं हुए। अभी साइकिल वाइकिल मामला हमार हाथ है रे प्रधान, देखो भाई, अभी लड़के सुनो, अब आज के बाद में यहाँ, साढ़ू। आज के बाद में बुलाए ना, हम ना हमारे तोरे घरे। फोन ना, काम सुना दो घड़ी घड़ी। हाँ, तो ना आए यार, काहे? तो जाओ, इलाके के आज के बाद खाओ ना तू हमें। नहीं, नहीं, तोरे मुँह से नहीं तोरे यार। नहीं, हमें हाँ, तो नहीं पसंद है। हाँ, तो तोरे रिश्तेदारी हमें नहीं चाहिए। हमें नहीं पसंद है, ठीक है, जाए हमें रिश्तेदारी नहीं चाहिए, समझो? हाँ, तो हम जाए थे। आ जाओ। बताओ यार। अरे, हमार गाँव होइ गया है। हाँ, नहीं, प्रधान, ई कोनो न्याय वाली काम नहीं किया तू। समझे, तो लड़कन के सुन के मर्दे सामने तू और साढ़ू घर में झगड़ा करवाए दियो मर्दे। अब वो चला गया, छुट्टी पाएगा, हटाओ, बंद करो। जाए तो वो कहे, जाए, हटाओ, बंद करो। जाए दे, जाए दे। अरे, अबे नहीं, तू सबका हम पहुँचवा दी, तुम्हें चौकिया पे यहाँ। तो बेइज्जती तोहरे होत, गाँव प्रधान हो। चलो तो ठीक है। शांत रहो, जाओ अपने घरे भैया, सब जाओ, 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 साढ़ू। होई गए तहार वाले। अब वो नहीं, जाओ। प्रधान लायक, जाओ। देखे? प्रधान लायक को बताओ। हाँ, होई गए तहार वाले, चलो। भैया, जाओ, तोरे सब जाओ। जानत हो, एमा साढ़ू साढ़ू की बात नाई है। ई सढ़ुआ जोन इनका है ना, ई जरत है ना, वो महीनवा में तीन चार चक्कर आवा है ना, तो एमा सढ़वाइन के कुछ मैटर है। यह बात। जानता हो? हम तब बस पकड़त रहे। हाँ। जब वो सढ़ुआ हुआँ आवत रहा, हाँ। महीनों महीना आठ मरतबा। हाँ। तो ये सोचिन होइहैं लड़िकन से कहि के कि साइकिल छोड़ाई लेबे, हाँ। और झगड़ा लड़ाई बेइज्जती होइ जाई, छूट जाई। में सढ़ुआइन कुछ चक्कर हो। बस भाई, बतिया ये है। चलो, अच्छा, ठीक है, चलो। ठीक, ठीक, प्रधान। हाँ, चलो, ठीक है। ठीक। अच्छा, ठीक है, अच्छा, भैया, भैया।